महतारी के राजे के आदत परी रही भैया, महतारी के राज महतारिन के हुअत है। वह जमाना याद कई के चल देहन। कुछ ना जानत रहन कि अब माई के राज गा, माई माइन होत ही, चाहे जवन हुए। अरे बहु मारिस, बहु मारिस, तोहरे सबसे का बताई। अब अपुए जनबे काहे के मारा गई। और यह कहब कि जवन गलती हम किहे ही ना, उ गलती ना करत जाया, कब्बो ना किहा। एक बात ध्यान से सुन ले हमार। का हो बनवारी भैया, कैसे टूट फूट हा भाई? कहूँ फिर नौटंकी वौटंकी नाच मा गा रहा का? फिर वह ड्रामा कई आया? हम तो समझिन ना पावत ही कि आखिर तूका कतनी गरह बदा है कि कहूँ स्कूटरवा उस्कूटरवा लइके गिर पड़ा। तोहका देख के हम हैरान होइ जाई थी। ई शरीरिया तोहार लोहा भय बाय, कतनौ कूटी जाती है तब चलता फिरता मशीन ही रहत है। आखिर एक दुई जगह के प्रसाद पाई जात तो सुधरिन जात है। आए गवा सार जले पर नमक छिड़के, एका हम का बताई। हर घड़ी हमरे बारे में गलतै अनुमान लगावत, गलतै सोचत है। एका देखित तो सूती भर खून हमार और घट जात है। चली, लेकिन एकरे अलावा केहू हइयो नाई ना, जेसे आपन दुख दर्द कह सकी। बताई देई, कुछ मने हल्का होइ जाए। हाँ सुखेलाल, हमें पता रहा दोस्त, कोई ना आए, लेकिन तोहें पता ना है। सूंघत सूंघत कुकुरवन तीना खबर चलिन जाए, सूंघत सूंघत चलेन आई हो। बतावा, का पूछा चाहत हा कि हमरे साथे का जुलुम भा है? अतरा टूट फूट है, अतरा देख के तुहें तसल्ली ना आई ना, बिना कारण जाने। ना भैया, मने ई कहत रहेन हम कि कुछ तो पता लागे ना कि औजार से मार भय बाय, कि लाठी डंडा लाग बाय, कि लात घूसा चला है, तो वही हिसाब से दुखौ जतावा जात है। जैसे लात घूसा मा थोड़ा कम दुख जतावा जात है, लाठी डंडा मा थोड़ा कम रहत है, लेकिन केहू अगर धारदार हथियार औजार से मारे हुए, तो ओकरे ताईं ज्यादा हुए। तो यह दुख जतावे बिना कि केतना दुख जताई हम, वह हिसाब से जाना चाहत रहन कि लात घूसा परा होए तो तनी मनी होए। सुखेलाल, देखा, बहुत तो हम बोले ना पावत ही, अब बोलत ही तो अतरे सुन लियो। आज तोहार भौजी सबेरे सबेरे झाड़ू पोछा किहीं, घर कुल धोई, साफ किहीं। और हम याद आइगा जैसे बचपनवा मा अम्मा घरा धोवे, धोवत काव रही, तब तक कच्ची जमीन ही रही, लीपत ही रही, तो उनका चिढ़ावे के मारा जुतवा पहिर के दौड़ देत रहन, तो छपि जात रहा। तो माई पहिले किचकिचाए के दौड़े, फिर पकड़ पावे तो हँसी दिए। और हमरे साथे आज वह कहानिया हम मेहररुआ के सथवा दुहराएन, जैसे उ धोए के वाइपर से काँच के पोछा मार के हटी, बा हम जुतवा पहिर के दौड़ देहन बचपना याद कई के। बस उ ओकरे बदिया किचकिचान दौरी, हमका पकड़िस। हम जानी अम्मा की तरह हँस के छोड़ दे, लेकिन धई के कचकचाए के लतियाए दीस। यादे नान केतना लात घूसा परिगा हमरे। यह कहूँ से दर्द के दू ठू गोली लाए द बस। हाय राम, भैया तू पागल होइगा हा? मेहरारू और महतारी का एक समान लगाए हा। एक बात देखा भैया, इनका पागलपंती। मेहरारू का चाहे तू 10,000 के साड़ी देवाए हो, और मजाल का है कि ओकरे फटही धोती मा तू मुँह पोंछ द्या, और महतारी चाहे 20,000 के धोती पहिरे रहें और उनका कभो एक ठी फटही लुगरी न देवाए रहा, तू अगर हाथ पोछे चलबे तो चट से तोहार मुँह पोछ देइहें। कहिहें, "भैया, यह कोने से ना, यह कोने से पोछा, भारी गंदा है, बीमार पड़ जाए।" तो महतारी मेहरारू का लगाए हा, महतारी के लीपे साइते में दौड़त रहा, मेहरारू के में दौड़बे तो परिणाम यह रहे। वीडियो सही लाग होए तो कमेंट जरूर करिहे भैया। हाँ भैया, महतारी जैसे मेहरारू कभौ ना कह सकते।